चाही तो झिनका की छोड़ दे, ई हमरे नैहरे के बटुला हुए। हाँ, काहे नाई? तोहरे नैहरे कुल मिला रहा, हमरे नैहरे तो कुछ मिलबे नाई किस, हम छूछे तो आयन ना। देखो बड़की जिज्जी, ये बात तो नजर गड़ायो ना, ई हम अपने पपुज्जी में पाए रहन, और एका तो हम दियब ना चाहे जौन हो जाए बड़की जिज्जी। हाँ, हाँ, तुही दुइ जनी तो अपने नैहरे पाए रही हो, हम तो कुछ पइबे ना किहन, हम तो चली गए चूल्ही भार में ही हैं। तू दोनों जनी पकड़ पकड़ के बैठ गई हो, जानतू कि अपनाए लेबे एका पकड़ के बैठे से, लेकिन जो हमरे रिस लाग ना, तो यह जाने रहो कि पटक पटक के फोड़ी डारब हम, और जब तक पटको तब तक ई फूट ना जाए। हाँ? का हुआ रे मोटकी, कौन रमझल्ला हियाँ होत है? अरे देखत हो अम्मा, ई जौन बटुलवा हम अपने नैहरे से लेके आए रहन, बड़की जिज्जी कहत हैं कि हम पाए रहन अपने नैहरे। का अम्मा देख लिहे घूंघटा हो, हैं? का अम्मा देख लिहे, बताओ घूंघटा हो भतार काटो, वे तो वैसे दुइ बैटरी लगाए हैं, वे का देखिहैं? हाँ? और तू ज्यादा ना हमसे टर्र टर्र ना लगायो, चुप्पे मइहाँ ना कही तो तुसे कि चुप्पे मइहाँ एका ई बटुलवा छोड़ दियो, नहीं तो जो हमरे रिस लाग ना तो तोहार झोटा ओटा नोचिन डारब हम। हे, इनके देखो मोटका का है, कैसे हमार झोटवा नोच डरिहैं, ऐसे तू नोचे देब अपन झोटवा? बहुत ज्यादा तू हमसे दीदी ना बनो, मोटका ना नहीं का, खाए खाए मोटा नहीं हो, तो तुहे ज्यादा जांगर बढ़ा है, जान तू कि हमरे बहुत जांगर होई गवा है, जो उठाए पटक दे तुहे ना, तो उठ ना पाइबो मोटका ना, हाँ, नहीं तो। हाँ? कही तो कि छोड़ दो बटुलवा मोटका ना, नहीं तो घिर्रा ले जाबा तुहे बटुलवा सहित, है जाने रहियो। लाओ दे दो बटुलवा हम धइ लेई। तू दोनों जनी झगड़ा ना करो एका खातिर, जो हमरे लगे रहे ना तो झगड़े खतम होइ जाए। हाय रे मोरी मैया, इन्हें भतार काटिन के देखो एक ठो बटुला खातिर कटत जूझत हिन। यहाँ हजारन का महुआ पेड़ में से चुअत है, ओका केउ बिनइये नाई हइन। हाय रे मोरी मैया रे मैया, हाय रे बप्पा रे बप्पा, यहाँ हमरे घर के महुआ चोरे बीनत है। अब ये नानिन रोज बंटवारा में यहाँ लाग रहत हिन। अरे हमार माई, ई बटुलवा सोने के भय है, मार मरी जाती तीनों जनी वही मइहाँ लागियो कब से। हे बूढ़ा हे, तू बीच में ज्यादा बोलियो ना, बंटवारा तो बंटवारा होत है, चाहे वो चांदी के हुए, चाहे माटी हुए, चाहे सोने के हुए, जानो कि नाई? अरे पेड़े में से दुनिया भर महुआ चुअत है, केउ बीने ना जाओ, और जब हम बीन के लाए के धई देबे ना, तो वहू बांट्यो, वहू खातिर झगड़ा कियो तीनों जनी। और तुसे सबसे एक बात बताई थे कि कल्लेन मइहाँ ई बटुला धई दियो और चुपचाप यहीं से उठो और जाए के महुआ बीनो। काल गए हने तो देखे न चटकीला अपने लड़किन के यहाँ बटोरे महुआ बिनावत रहीन। यह कहो कि मौके पर हम पहुँच गए तो कुछ महुआ बच गवा, नहीं तो चटकीला भतार काटी अपने लड़किन से ही सारा महुआ बिनाए डारत। ई चटकिलिया भतार काटी तो और जीव के काल भई ही। एक दिन जो कहियो हमें भेटाई गई ना वे महुआ बीनत, तो यह जाने रहो कि धई के हुमक दे उन्हें और सुझाई जइहैं। अरे मोटका, जब घरा में से निकरबो तब तो चटकिलिया पकड़बो। अरे अबू आए हुए बीने, तू तीनों जनी यहीं बैठ के ताक के रह जाबो, बांट ले बटुला, आज के दिन ना मिले कहियो। अरे बूढ़ा, ऐसे कैसे बीन के वो निकल ले हैं? अरे नाई घुंघटहा, ऐसे कैसे बीन के वो निकल ले हैं? अगोरत होइहैं कि आवे मलकिन घुंघटहा, तब हम बीन के जाई। यह बटुला बांटो, ई बटुला कितने के हुए? ज्यादा के ना हुए, अब एक बोरा महुआ हो जाए ना तो 10-15 हजार के बिकाए जाए, अतना महंग चलत है महुआ। अरे राम रे राम, अतना महंग है महुआ। हे अम्मा हे, तू चिंता ना करो, हम चल के महुआ बीन लाइत है, ये दुइ जनी जाए चाहे ना जाए। एक बात बताए देत है अम्मा, महुआ लाई के हम झुरवाए के बेच लेबै तो एक चवन्नी केहू न देबै, एका बताए देहन। हे चमेली जिज्जी हे, ऐसे कैसे तू अकेले बीन लाई पाओ? तू से पहले हम चली जाब बीने, जानी कि नहीं? ऐसे कैसे तू दोनों जनी जाबो बीन लाई पाओ? हमार हिस्सा नाई होत है, हम जाबे बीने, और तू यही बटुला पकड़े बैठी रहो, घुंघटा हाओ। चलो अम्मा, हम चलबे। नहीं, नहीं अम्मा, केउ ना जाए, हम चलबे। तू दोनों जनी केउ ना जाबो, हम जाबे अम्मा के साथे। देखत हो बहिनी, देखत हो, जैसे भतार काटे रुपया का नाव सुने, तस केस चिल्लाए लगिन, "हम चलबे महुआ बीने, हम चलबे महुआ बीने।" चलो नीका है बहिनी, कम से कम यही बहाना है, भतार काटे जइहैं अपन धाना तो सिरज ले हैं। एक काम करो तीनों जनी, तीन पेड़ है अपने महुआ के, एक एक पेड़ करके तीनों जनी बीन लिहो। ऐसे कैसे बूढ़ा? कौनो मइहाँ कम महुआ चुअत हुए, कौनो मइहाँ ज्यादा चुअत हुए। जौने पेड़ तर के ज्यादा चुअत हुए, जे बीने उ माला माल हो जाए, और जौने में कम चुअत हुए, उ तो घाटा में चला जाए। हाँ? एक काम करो, तीनों पेड़ के महुआ एक साथे बीना जाए, और जौन जौन हिस्सा परे, सब बांट लीन जाए। हाँ, हाँ, यह ठीक है रहे। अरे तो उठो नानी लोग, नहीं तो कौनो बीन ले जाए और यहीं बैठ के बांटा किहो। ऐसे कैसे केउ बीन ले जाए बूढ़ा? अब्बे जाइत है और देखा किहो, जो आज केउ भेटाई गो हमें महुआ पेड़ के तरे ना, तो आज ओके हम भद्दरे उतार लेबे। अरे तू जातू ना झउआ उआ लेके महुआ के तरा, यहाँ बैठ के लटर लटर जबान ना चलाओ। एक काम करो झिनका, बटुला यहीं धई दियो और ये कई मामला बाद में निपटारा जाए, पहले चलो महुआ बीन के लावा जाए। बीने रहो बहिनी, बीने रहो, आज बहु महुआ चुआ है मोटकी के पेड़वा से। हाँ? अरे बहिनी, ऐसे महुआ अगर मिल जावा करे ना अपना सबका, तो यह जाने रखी, दुई रोज में हम सब माला माल हो जावा जाए। अरे बहिनी रे बहिनी, अबकी तो मार रुपया रुपया हो जाए हमरे। अरे बहिनी, ऐसा ही तो तीनों देवरनिया जेठनिया बंटवारा मइहाँ भिड़ी हैं। अरे वही मोटकी और झिनका चमेलिया, जानू कि नाई? वह लोग वैसे घर में अपने लड़े बहिनी, और मौका के फायदा हम उठाई लेत है। यह जाने रहो बहिनी कि कल्हियो बीन ले गए रहन अतने महुआ, और आजो कुल बीन लेके लिहा जाइत है। तो माला माल ना हो जाबे। तीनों आपस में बढ़िया लड़त हुइहैं घर मा, हमार तो मजा ही मजा है। हम तो बहिनी भगवान का रोज संझा सबेरे मनाइत है कि तीनों आपस में यहाँ कट मरें। यह जाने रहो बहिनी कि शंकर भगवान के मंदिर पहिया रोज संझा सबेरे हम एक लोटा जल चढ़ाइत है। तब तो बहिनी भोलेनाथ हमरे पहिया अतना कृपा किहा है। देखत हो बहिनी, देखत हो, अतना महुआ हम बीन डारन और मोटकी वोटकी कहिया पता ही ना चले। मम्मी, हम बैठ के बीनित है, तू लेके जाओ, धै धै आओ घरे। ठीक कोयली, ठीक, तू बीन और हम हाली हाल जाई घरा धै आई, जौन मोटकी जान ना पावे। जाई बहिनी, हाली हाल छता पहिया धै आई, बड़ा ढेर के महुआ पाए हैं। चलो मोटकी के महुआ चोराए लिया जाए, चलो मोटकी के महुआ चोराए लिया जाए। अरे बड़की जिज्जी, काउ ताकत हिउ खड़ी होई के? महुआ लइके जात ही चटकीला। अरे बड़की जिज्जी, पकड़ो हाली से, नहीं तो भाग लेहैं चटकीला। अरे रुक तू सब है, देखी तो कैसे लइके जात ही महुआ। अरे बड़की जिज्जी, चटकीला जिज्जी तो झउआ के तल्ला तल्ला बनाए हिन, कतना महुआ बीने हिन बड़की जिज्जी, हाली से रोको, नहीं तो लइके भाग जइहैं। अरे मोरे मैया रे मैया, ई तो मोटकी झिनका चमेलिया तीनों जनी आई गई दादा, अब का होए? चटकिलियो भतार काटो, तू हमार महुआ चोरइबो? ए झिनकी चमेलिया, का खड़ी के लखत हिउ रे? पकड़ का चटकिलिया भतार काटी कहिया, हो मुक्का मारा जाए। अरे राम रे राम, अब हमहू मारी जाबे। हो देखो इनका, अपने बाप का माल समझे हैं। चटकिलिया भतार काटो, तू रोज रोज हमार महुआ बीन ले जाती हो, अब हम सब जानी नहीं पाइत है। रह जाओ, आज तहार हम चोरी कुल निकाले लीत है। आज तुहा धई के कूटे दीत है हम, जौने से तहार चोरी छूटिन जाए। हाय मोरी मैया रे मैया, हाय रे दादा, अब हम का करी? अरे बड़की जिज्जी, कहे वाला काम ना करो, पकड़ के मारो इन्हें। करे चट्टिनिया, तै सुधरबे कि ना सुधरबे? जब्बे होते तब्बे तू चोरावे पहुंच जाती हो। आज बिना लतियाए तू सोझ ना होबो। हे बड़की जिज्जी, हे, खींच लाओ यह लंगिया, हमहू सब दुई चार मुँह का देने चटकीलो कहिया। चल भतार काटी चल, यह लंगिया आओ, चिकने मइहाँ। हम पकड़े हैं चटकिलिया कहिया, तू दोनों जनी मिलके मार रे, मार झिनकी चमेलिया। अरे बड़की जिज्जी, छोड़ दियो, छोड़ दो बड़की जिज्जी। अरे छोड़ दीत है, लेकिन तनका पर परसदवा तो ले लियो। लियो, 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 खा लो लपसी पूड़ी। लियो, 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 खीरो पूड़ी खाए लियो। अरे मोरे मैया रे मैया, अरे बप्पा रे बप्पा, गोहर लगो, कुल मिली हमें मारे डारथिन। अरे हमरे अम्मा का ना मारो। चुप मारे बैठी रहो करियठो, ना तो अब तुहू कहे दुई चार मौका पर। मारे झिनकी चमेलिया मार, खूब धई के आज कूट दिहो इन्हें चटकीलो कहिया। लियो चटकीलो, ले लियो। अरे दादा हो, मारे डारथिन हम्मे। और चटकीलो, और महुआ चोरइबो हमार तू? कह दे छोड़ दे हमरे अम्मा कहिया ना मारो। तू चुपाई मारे बैठी रहो कोयलहियो, नहीं तो बता झखरवा नोची डारब हम। तू तो चुपाई मार के कल्लन में निकरी लियो, करियठो नहीं काए, चट्टी नियो। मारे झिनकी चमेलिया, मार ले, मार ले इन्हें। अरे बड़की जिज्जी छोड़ दियो, अब हम ना चोरइबे तोरे मइहाँ महुआ। काहे भतार काटो, काहे तुहे छोड़ देई? आज 3 दिन से हमार महुआ बीने डारथी कुल, और कहती कि हम तुहे छोड़ देई। अरे हमार बड़की जिज्जी, अब हम तोहरे महुआ ना बिनबे। महुआ का बड़की जिज्जी, कुछु ना आइबे तोहरे हम चोरावे। अरे हमार बड़की जिज्जी। जतना तू हमार महुआ बीन के लेके गई हुए, सब हमार कल्लन में लाई के धई जायो छत पर हमरे, नहीं तो अब तुहे फिर देबे गमागम। अरे हमार बड़की जिज्जी, अब ना मारो हम्मे, हम तोहर कुल महुआ लौटा देबे बड़की जिज्जी, लाइके तोरे छत पर फैलाई जाबे। आज नहीं, हमार महुआ यही लागे अब्बे हमरे छत पर लाइके फैलाई के तब जाओ। हाँ, हाँ बड़की जिज्जी, तब्बे ठीक रहे, लाइके अपने छत पर फैलाई के जाए। और जवन महुआ हम बीन के लेके चलित है, उहो तू महतारी बिटियो मिलके हमरे छत पर फैलइबो। ठीक है हमार बड़की जिज्जी, हम सब फैलाए देबे तोरे छत पर, लेकिन अब ना मारो बड़की जिज्जी। देखतू बहिनी, देखतू आइ गई राही, लेकिन एक काम और करे के चाही, आपस में झगड़ा नाहीं करे के चाही। हमरे देवरान जेठान के झगड़ा मइहाँ देखतू के चटकीला फायदा उठावत रहीन। अरे राम हो राम, हड्डिया हमार तूर के धई दीन।